अरे, हमका अनहियार दिखात बा डॉक्टर। अरे डॉक्टर, हमका अनहियार। रुक, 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 उल्टा करी, उल्टा करी। डॉक्टर। अरे रुक, दवाइया निकाल। अरे डॉक्टर, बचा ले। बचा ले डॉक्टर, तू मुँह खोल। अरे मुँह खोल। दवाई खाई के मर गया। डॉक्टर, हमका बचा ले, तोरे साथे 24 घंटा काम करब। हमार नाम ना। अरे डॉक्टर, बचा ले। रुक जा। हमरे डॉक्टर बनत, हमरे बनत। ये दवा आया है आज, इसको मिला के सारी दवा लगा दो, ठीक है? और धीरे धीरे आपको 2 साल होने वाला है, अभी कोई चीज़ की जानकारी है नहीं। डॉक्टर साहब, देखा, अब ई डॉक्टरी फाक्टरी हमरे समझे ना आवत। हमरे बाबू जबरदस्त गैरेज पे काम करत रहे, हम बहुत सही रहे हैं। ई एक वर्ड लिख के लुलु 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 कहिए, ना समझ में आवत। शांति, गुस्सा नहीं, गुस्सा डॉक्टर और भगवान से कभी भी नाराज नहीं होना चाहिए। अगर भगवान से नाराज हो जाओगे तो डॉक्टर के पास भेजेगा, और डॉक्टर से नाराज हो जाओगे, सीधे भगवान के पास भेजेगा। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। अब दोपहर का टाइम है, मरीज उरीज नहीं आ रहे हैं, मैं थोड़ा चल रहा हूँ आराम करने, और आप यहाँ मेरा चेयर संभालिए, ठीक है? ठीक। जो पेशेंट आए उसको देखना है आप, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। चलो। अभी मजा आएगा ना। अब मजा आया डॉक्टर। कुर्सी पे बैठे के बाद लागत है कि अपनिच भगवान है। मकड़ी जाला कैसे बनाती है, इसको कोर्स में सीखिए। डॉक्टरी पढ़े आए, एक मकड़ी जाला बना। डॉक्टर साहब, नमस्ते। बैठा हो। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। इनका का भा हो डॉक्टर? डॉक्टर साहब हैं हमरे, सोवत हैं। आज तो कंपाउंडर है, सीखत है ये। और बताओ फिर। देखा, हमरे भौजी के पता न का होइ गया है, झुराइ के एकदम रहटा होइ जाती हैं। अखियो की, अच्छा, वो लिरिल लगाए हैं हम, कही लाल कैसे भैया? गिरिल का दिन का कहा था? अब पता ना, रिली, रिली, फिरिल। तू समझा? हाँ। नाना बड़ा होता, कोने कमी नहीं, तू समझा नहीं। का भा, कुछ समझे ना होता है तो का भा है? अरे डॉक्टर, हम इतना भात खाई थी, वो हजम ना होता है। देखा था, दिन पे दिन सुखान चली जाते हैं। बाप रे, भैया ये ना यहाँ का भैया? तब भाई तो भैया चला गए दुबई, हमरे मूड़े पे इनका बोझ लाद चला गए। हेलो, चल। खींचा सांस, छोड़ा, सही है। खींचा सांस। तोका का भैया? कुछ नहीं। लड़के उड़के त नाहीं ने? डॉक्टर सुने भगवान है, अब तू बतावा। भगवान पेटवा मिल के देखिहैं कि और कुछ के तरफ देखिहैं? हमका का पता? ठीक बा। का भैया? ज्यादा टोवा टावा ना डॉक्टर। यार भैया, हम डॉक्टर है, हियाँ न छुअब, हियाँ न छुअब, हियाँ न छुअब। देखा फिर? दवाई कैसे दे बताओ? बगैर मर्द पकड़े दवाई न दे पाओ। देखा दे पहले। तू समझा? हाँ। सुना था? नहीं, तू समझा नहीं। अच्छा, लेकिन तोकर दिक्कत दूसर है। हमार पेट पिरात है। ई का करत? अरे भैया, पेट पिरात, ओकर दाबब न, मर्द के पता लागे कहाँ बा, कहाँ ना बा। अच्छा, दाब ले। ना, तू ही दे ले। नहीं, दाब। ना, दे ले। अरे, डॉक्टर साहब, दाब ले। अब कौनो दिक्कत नहीं। अच्छा, पीछे घूम जा। ठीक बा, दवाई दे देत ही। एक दवाई चबाए खाए के है तोका? हम ना लील पाऊ। काहे का? इतनी अच्छी खासी चली, शरीर चबाए डारती है। ये दू गोली तो उसी ने चबवाए। अरे बहुत तितात, हम ना लील पाऊ। चबाए डरबू, इसे नहीं। सब चबाए डरबू, तू जानता ही, जब देह चबाए के हुआ अपन तो दवाई न चबाए अच्छे पाऊ। दवाई देना है तो देखत है डॉक्टर साहब, दिन पे दिन दुबराए जाते, दिन ऊपर चली जाबे। ऊपर न जाए देबे, तोहरे कैप्सूल सुई लगा देबे। तो नीचे रहबे? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। एक दवाई इनका चबाए चबाए खाए के है। डॉक्टर, हमहूँ क दवाई दे दे। का बा तोका भैया? खाई थी, तुम्हारा पियास लगा। अच्छा, अच्छा। बवासीर शिकायत है फिर भैया हो। हाँ, ऑपरेशन करे के पड़े तो। हो जाए तो तुम्हारा ये मुन जाता है। हाँ, ये सब लेटरिन बराबर ना होता है ना, तोरे बवासीर शिकायत है भैया। जाग जाते तकिया खुल जाता। खुल जाता है। और जलेबी तोका मिठाबो करत है। नहीं, हाँ। हल्का हल्का। तब वो बवासीर है। एक दवाई कराए ले भैया हो। अबे थोड़ा ऑपरेशन होए ना, एक दिन आओ, हम नाप ओप देई सब, देखी अंदर का बा, का ना है। नाप दे डॉक्टर, ऐसे करा। ठीक है। चला फिर, दवाई ले गए, हाँ, दिखाई ले। कहाँ मिले डॉक्टर दवाइया? या मेडिकल स्टोर पे जग्गन के। चल गई डॉक्टर। नमस्ते भौजी। नमस्ते। पैसो वैसो पे कर दी, वैसे जाई? भैया तोरे भेज देंगे। चला, कौनो दिक्कत बात भाई रही है। ए भौजी, मोबाइलिया छोड़। पथरी को निकालने के लिए बियर पिए। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते। बताओ भैया। बहुत दस्त है यार डॉक्टर। का भा? बैठते मान मारे छर साला, बहुत दूर डॉक्टर लगे। यार, एकदम तो मन खराब कर देता। पर्चा उर्चा लिखा के लाया है कुछ? अरे यार, डॉक्टर लोग लिखे नहीं हैं, मतलब, वो हम गरीब भेजे हैं। अच्छा, अच्छा। बहुत तकलीफ बा, जान लगा, सर, अच्छे जन, जान लगा, साला पानी भरा। दे, दे। पर्चा लगा दे। मार देता है। एक हमारा पैम्पर्स पहन के आया, फिर साला दिक्कत हो गया। मन खराब कर दिया लड़किया ये। ला, ला, ले। 40 फीट, 40 फीट पाइप वाइप का भाई? अरे यार, चल। हाँ, मर के, 40 फीट पाइप, प्रेशर वाले मुकदमे तो गड़बड़ा गए। अच्छा, हाँ, ई हटे। CAL, ना समझा। डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, क्या हुआ? आवा, दवाई दे द्या। अरे दे देना, उसी बॉक्स में हुआ है यार। अरे, तू डॉक्टर ना होगा? कंपाउंडर है भैया। कंपाउंडर? क्या दिक्कत? ये क्या हुआ? डॉक्टर साहब, दिक्कत क्या है? तू तो रोज दिने अबे सोते रहा था। अरे, पेशेंट की दिक्कत क्या है? आवा, दवाई दे द्या। अरे, पेशेंट की दिक्कत क्या है? पेट झरत बा इनकर, कौन दवाई देई? इधर बाथरूम में तुमको खुराक कर दे। ए, पंजीरी बांटता का? ठीक बाटे, देखत हई। बोला को फोन। CAL का क्लोरोफास भैया, क्लोरोफास। एका ले ले। सिरप है भैया कौनो, एका ले ले, एका दोनों। कैसे खाएगा डॉक्टर? सुबेरे खाना खाए से पहले, संझा खाना खाए के बाद। आई देखत आई जौन ई दरारी, दरारी पड़ा बा ना, वही तोका लेके आए। अरे यार डॉक्टर, दरारी, दरारी का बताओ था? ये मत बताओ कि मैं लेके आए ना। अरे वही जौन हम दरारी, दरारी देखा ही जौन एक दरारी, दुई दरारी, उ जौन तू एमल बता, बता। ये दोनों दरारी, दरारी से दो, दो ढक्कन दो जान ले लिया भैया। प्रेशर कम हो जाए तब? एकदम प्रेशर कम हो जाए भैया। हाँ। कितना दे? ई तोहार भा मान के चला, कितना भा? 27, 26, 7 6 13, 2 2 4 1 5, 53 रुपया भा भैया। 53 ना, 50 रुपया यार। 3 रुपया और दे, 10-20 वाला छोटे वो दे, हम कह देते ही तो का। ना डॉक्टर हिसाब हमसे लेंगे। ई 10-15 रुपये तू पकड़ा अपन। ई तोहार 2 रुपये में और। 2 रुपया तो का बताई। ए डॉक्टर! अरे कौन भौंक रहा? 2 रुपये खुल्ला रखे, तू तो दिने भे सोवत रहत है। खुल्ला ना हो, तू उठ जा, गोली दे दे। दर्द क गोली दे दे, एकदम यार जीव कचाई करे रहत है, एक तो पढ़ ना मिले, लिबिर लिबिर। अरे, रतिया में गलत जैसा जंग लड़ाई। पता ना है मेहरारू इनकर कवन दवाई, दुइ गोली दे देते भैया, तू चाहे पता ना कितना क्या है। अरे, जा, खा ले, पहले फालतू है। हाँ, बता, बता, हाँ, जौने को 2 रुपये में दे का कोई? दुइ गोली ले ले, आराम से खा ले। ई उही के साथे खाई ले, एकदम तोर पेट साफ हो जाए। तो भगवान चाह रहे हैं तो एकदम उठ जाएगा। चला ठीक। हाँ। जाइए हम। हाँ, चला। गोली ले लिया अपन। हाँ, मोबाइल ले ले भैया अपन तू। ना, 15 परसेंट ताऊ फिर। हाँ भैया, हाँ। अरे तो भैया तो है। दे दीन 2 रुपये का। यार, कौन दवाई उनका दी रहे, देखी तो। COL 16 FO फास, 16 फास कौन है? डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। अरे क्या है यार? अरे उठ के आउते तो एकदम दिना भे रतिया में काज नहीं का करत, मेहरारू गोड़ मीजत है। उठ के आओ, देखा तो, यही जौन ओकर दर्द हो गोली बोले रहे दे क्या? हाँ। ये देखा या, ये अटे CO, ये कौनो फोर्स दवाई ना दे दीने ओकर। का भा? अरे फोर्स नहीं है, सल्फास दे दिया उसको। अरे बाप रे, सल्फास का बात है? कहाँ गए उसको? पकड़ ना रे, 10 लाख फटका लगा के मेरा क्लिनिक बंद कराएगा तू। पकड़ उसको जल्दी यार। हमका का पता, अरे तो उठावत रहे, क्लिनिक बंद कराएगा, दवाई। देख, देख, किधर गया भाई? कहाँ होगा, हेरे जाए। अरे पकड़ उसको, कहाँ गया, मेरा क्लिनिक बंद कराएगा यार। अरे काजनी कहाँ सरवा चला? अब हम का करी जब तू सोवत रहे तो तोका कहत रहे। अब कहाँ हेरे जाई या चौराहा कतौ देखे हम कहाँ ढूंढे जाई ओका। तो अपने सोवत रही ने, अपने सोवत रही, कहाँ देखे? बेच के लाइसेंस बनवाए। डॉक्टर बुआ, डॉक्टर बनत है। जब से, जब सोवत रहे तब तोका कहे हेर ले जगावत रहे। नहीं, कौन बुआ हमार? कहाँ हेरी यार ओका? बागी में, बागी में देख, हुआँ बागी में देख। ओकर बाग होई रही है। अब कहाँ हेरे जाई ओका बताओ तो। चल, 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 चल। बागी हुआँ चल, जल्दी आओ। अरे, अरे, डॉक्टर बन गई ना, जगाई ना पाऊ है तू। कहत रहे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब तो कहे दुइ गोली दे दे। जगाई ना पाऊ। अरे। डॉक्टर बनत यहाँ। उठावत रहे कि ना तो काम बतावता। उठावत रहे, जब पानी डाल देते हम उठ जाए। अरे तो हमका का पता उ सल्फास आटई। अब हम कैसे करी? हम हथवा छोड़ा पिराता है। मर जाएंगे। हेरत जा, ओका हेर के लावा। अरे भाई, हमको अब कहाँ जाई ओका हेरे? बर्बाद हो गई, हमार क्लिनिक बंद हो जाए, हमार लड़कियाँ कहाँ, बच्चे कहाँ भी दे मरी। और सोई ले, कहत रहे, और सोई ले। अरे भैया, का बताई? कहाँ हेरे जाई? वाह जाता है, वाह जाता है। ये भैया रुका हो, ये भैया रुका हो। अरे रुका हो भैया, अरे भैया, अरे भैया का हाल बा यार, कहाँ यार तू चला गया यार तू? हमार दवाई दे, दवाई का ले यार। कौन दवाई भैया? तू दवाई नहीं चाहिए, बात तो दोनों सिर्फ बा। जौन दो गोली दे रहा है हमार दा। आही यार भैया। अरे यार, सब दवाइया हमारे दे, पैसे कुछ। कौन दवाई बोलता है? दवाई दे हमार। कुछ चुरा ले। चुरा ली नहीं। देखा डॉक्टर, दवाई मार दे, जानता ठीक हो ना, जान ले। नाही दवाई कहाँ बा भैया? हेरा डॉक्टर रख के देखा इनका तो। डॉक्टर दवाई दे हमार। कब दवाई भैया, हम कहाँ दवाई ले यार, दे दवाई। हाँ? डॉक्टर का बतावा ये रे? दवाई दिखावा, हाथ दिखावा। दवाई ना ली नहीं भैया। हाथ दिखावा, हाथ अपन। तो गिराए देन हम कल। तो हेरा ये गिरी है। अरे यार, गिराया ना यार, तो अच्छा तो कहीं भाग के तुझसे बहुत रह गया। अरे हम अरे वैसे कुछ ना, ऐसे तोका देखे हड़बड़ी में। तुझसे मार 2 रुपये दवाई ले लेत गया, 2 रुपये दवाई ले लेत गया। ना, ना, कुछ ना है। ना ले। दवाई लीन ता है? अरे यार, 2 रुपये दवाई दे ना, और दर्द गोली कह ले, अब खा पी आराम से पिया। ना, ना, वो दवाई का तो गिराए गया हमका लागत है। कतौ ना भैया। दवाई मार दे डॉक्टर यार, कहाँ रखे तुझे? भैया, तोका दवाई दवाई दे मार यार। तोहार दवाई कतौ गिर गया, हमका लागत है। चेक कराओ जी। हाँ, अरे तू चेक कर ले यार, का जनी का दवाई यार। देखी हम पगले से परेशान है, कान के यहाँ से का दुकान ही पर रख ली। हटा यार, जा, जा। डॉक्टर जा, जा। खा ली नहीं। 2 रुपये की दवाई भी नहीं, कितने में खड़ा करी, जाई हम, हटा, जाई हम। जमहस से हम उबरे ना, जब जमहस से और हुई जे तो कैसे यार? का भा? अरे कवन जरूरत रही खाई तोहको? अरे निकाली कैसे करी मुहना मुहना? अरे हमका नहीं यार दिखात बा डॉक्टर। अरे डॉक्टर हमका नहीं यार। रुक, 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 उल्टा करी, उल्टा करी। अरे डॉक्टर। अरे रुक, दवाइया निकाल। अरे डॉक्टर बचा ले एक बार। बचा ले डॉक्टर तू। मुंह खोल, पूरे मुंह खोल। दवाई तो दवाई की करेगा, खाई। मर गया। डॉक्टर, हमका बचा ले, तोरे साथे 24 घंटा काम कर। हमार नाम ना ले। अरे डॉक्टर, बचा ले। बुआ, रुक जा। बुआ, हमरे डॉक्टर बनत घंटा। हमरे बनत अरे डॉक्टर, बचा ले। उल्टा। डॉक्टर, देखो तो नहीं कह रहे तो। अरे, निकली। अरे लाली। डॉक्टर बनत घंटा। ऊपर मुड़ के। हमार मेहरारू रख ले। अरे, हम आपन ना संभाल पाओ, तो तोहर का संभालब? रुक जा। ए, तेरी की, निकली रे, निकली है। उकला। का यार डॉक्टर? का भा? दवाई, पहले के दवाई ले, साला गिरी टान गहराई गया, फिर गए तोसे खिए, तोसे क्लिनिक पे, तो सब दवाई दे आया, छिंचट में गिरा देत गया, फिर गए दवाई लेके आए मेडिकल पर से, जाते केकर दवाई है? दर्दे का कथा काटे। तो केकर दे रे? दर्द के दे रहे। उ दवाई दर्द के गिराई देहन। हाँ। फिर दर्द के लेके आवता। हाँ, फिर दर्द ले जाता, जाते घरे। अरे जाना दवाई भाई गिराई दे तू। अरे राम, अरे राम। डॉक्टर। अरे तक आज सल्फास होत, हम तो चला गए रहे। ससुर, तू हमार मरबा क्लिनिक उलिनिक सब, या पागल के चक्कर में। अरे, ई डॉक्टरी उक्टरी अपने बस का नाहीं ने, डॉक्टर। ते भियान से हमरे दुकानी पे देखा नहीं पड़े। डॉक्टर। भाग, अरे सारे सीखता ही। ये दिखाए न पड़े। ते पागल के चक्कर में।